अच्छा भैया। हाँ चिंटू। अब हम चलत ही। अच्छा चला। और कब कहिया अउबा हमरी ओर? भाई, ये सरसई उरसई निपटाइ लेई, तब आई। देखत हा काल पानी बरसा रहा ना। हाँ, हाँ। हाँ, इहे कुल निपटाइ लेई, फुर्सते होइ जाए, तोहरे किहाँ एक दिन आई, ढेर दिन होइ गई बा। ढेर दिन होइ गए, तब त कहत ही एकदम आवा हमरी ओर घूम जे। ना भाई, ये निपटाए तब आई हम। अच्छा भैया, हम आपसे एक ठो बहुत जरूरी बात करवइये रहे। का बतावा? हमार तोहार रिश्ता बहुत पुरान होइ गए। हाँ, पुरान तो होइ गए भाई। तो हम सोचत रहे एका नया कइ उठे। बहुत बढ़िया सोचे है भाई, बताओ कैसे नया करबा? अरे बतावे का बा, हमरे लड़की बे। हाँ। और तोहार लड़के बे। हाँ, दोनों हाँ। शादी लायक होइ गए हन। हाँ। तो इन्हने के बियाह कराए उठे। बहुत बढ़िया सोचे है भाई, ये हमार तोहार फिर से ताजा रिश्ता होई। ताजा रिश्ता होइ जाए। हाँ, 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 बहुत बढ़िया चिंटू। तब एक काम करा, एक दिन आवा हमरी ओर। हाँ, आइब तब वही बातचीत होइ जाए। बातचीत होए, वही समझ बूझ के दिन तारीख धइ उठे। नाही, ठीक कहत हा चिंटू। चला ठीक भैया, तब हम चली। हाँ, चला भैया। ठीक भैया, पलागी। भैया जय जय। बहुत बढ़िया सोचे हन। काका पलागी। खुश रहा बचवा, खुश। बैठे काका। का बचवा? ठीक बा काका। के रहाई? ई रहन, बहुत पुरान रिश्तेदार रहन। हाँ। हाँ। अरे, का बतलात रहन? उहे लड़कियो के शादी ये तय करत रहे नहीं किहे। अच्छा। हाँ। घरा इनकर कहाँ है? इनकर घरा पट्टी के बगलिए महुली एक गाँव बा। अच्छा, अच्छा। हाँ, ई कुल का करे पूछत है काका? अरे पूछत है का, हम कहूँ जाए के बा? चला ठीक बा, का महुली के लगा है, चिंटू नाव है इनकर। चिंटू? हाँ, नउवे संजय है, चिंटू के सब ज्यादा जाना, चिंटू पांड़े। चिंटू पांड़े। हाँ। अच्छा ठीक बचवा। वैसे आई गए हमके पूछ ले और का हम कहूँ नहीं, ठीक काका, और पानी उनी मंगाए? नहीं बचवा, पानी मंगाओ, चलते हैं। चला ठीक, पलागी। जी हाँ बचवा। हे लड़किया, हम जात हई पट्टी, भैंसी कोर पानी डार दे जाया। अच्छा। हाँ, संझवा आइब हम। ठीक है। चली देखी करौदी में बसा, टाइम बा मिल जाए भाई। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का भैया? का चाचा? भैया, चिंटू पांड़े घर ही है? घर तो यही है चाचा, कहाँ से आवत है? भैया, हम आवत है गंगापुर से। गंगापुर से आवत है? हाँ, हाँ, हाँ। अरे बैठे, बैठे, बैठे। चिंटू पांड़े आपे है का? हाँ भाई, हम ही यही। अच्छा भैया। और बताओ चाचा, कैसे चलन? भैया, और सब हाल चाल ठीक बा। हाँ। दखा सुने वही शादी करता है? हाँ, शादी ये अपने लड़की ये फानत है वही। अच्छा, लड़की आपे के है? हाँ, हाँ। कहाँ राजू वही फंसाता है? का भा चाचा? राजू लड़किया ठीक ना है ने। हाँ। हाँ, उ जानत है, दिन भर दारू पियत है। अच्छा। अबे परसों देखे है, हाँ। दारू पी के रोडवा पड़ा रहा। अच्छा। दिन भर बेवड़ाई करती है, जान ले। कहो, दारू गांजा कुल पियत है? ओकर एकदम आदत खराब हो चुकी बे। हाँ। हम तो यही कहा भाई, वही शादी जिन करा, जाना बचवा। अच्छा। हाँ, लड़की की जिंदगी जिन खराब करा। कहो राजू, एक्को दाम हमसे कहबो नाहीं कहेन, इतनी बड़ी बात हमसे छुपावता है ना। देखत हा, हम ही नाते भाड़ा खर्चा कई चला आए उतनी दूर से। अरे नाहीं, बहुत सही किहे। अब बैठे तब हम पानी उनी ले नहीं, नहीं, बैठावा जिन। हाँ। चलत ही, हमका जानत भाड़ा से जाए फिर साधन मिले ना, समस्या हो जाए। अरे नाही चाचा, उतनी दूर से आवत हा, हमका इतना कुल बताया, हम रख रुका, तोहार सेवा पानी कई देई। लेकिन एक चीज एकर जान ला कि अपने लड़की की जिंदगी जिन खराब करा। अरे नाही, ठीक बाटे, अब बताए दिहे, अब ना करब, लग बैठे रह, पानी उनी ले आई हम। पियास ना लग, जल्दी किए भैया, जाना है। ए ननका। हाँ भैया। ए, उहे तरवा लेके आओ तो। रुको भाई, लेके आओ थे। हाँ, जल्दी लेके आ। ठीक बा भैया, ला। मजबूत तो बा रे। हाँ तरवा। यार, मजबूत तो बा भैया। बान्हे ले आए के बा। के का बनबा? आओ बतावत है भाई हमरे साथ। ले ननका पकड़ तो। दा भैया। चाचा चला उठा। कहाँ चली भैया? उठा चला घरा, कुछ नाश्ता पानी कइ ले। चलो। अरे कहाँ लिया चल? चला तो कुछ खियाई पियाई दे तोहका। किस भैया, ई तार ले हा? अरे तार वैसे ले रहा है वो। अरे बान्हबत न भैया तू सब हम्मई? का चाचा कैसन बात करता, हमार रिश्तेदार हा तोहका बान्हब हम? राजू, आवा। कहाँ ही लिया चलता, समझ नहीं पावत है भैया हम। चला तोहार कुछ सेवा सत्कार कर दे। अरे कमन सेवा ही करबा भैया? हाँ? ले आ रे बांध तो। अरे राजू, बांध, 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 बांध। पकड़, पकड़, बांध, बांध, पकड़ तो। बांध, ले। का रे भैया, हे, ई का करते है? पकड़े, बांध, बांध। अरे मोर भाई, हे, ई कुछ जिन करा भैया, हे। अरे राजू, हमार बड़ी बदनामी होए भाई, हे। हाँ ना भैया, तू सबे वही लायक मनइये यह कहो, वो हमार पुरान रिश्तेदार हैं, तू हमसे ज्यादा उनका जानत अरे मोर भैया, मोर भैया। जे वो कोड़वा लेके आओ तो। अरे राजू, हमार बड़ी बेइज्जती होए भाई। अरे मोर भैया, बेइज्जती नहीं आए तो अरे माई रे। मारहिन, मारहिन, मारहिन लाए बड़बई की। अरे माई रे। फिर बियाह बिगड़ा, बियाह बिगड़ा, बियाह बिगड़ा हुआ। अरे ऐसी मार दो। नहीं भैया। मार इनके। अरे माई रे, अरे माई रे, अरे राम रे, अरे मोर भैया है। अरे भाई, हमका छोड़ दे भाई है। ई बतावा, हमार इतना दिन पुरान रिश्तेदार हन, हमेशा आना जाना, तू हमसे ज्यादा उनका जानत है। भैया, हमका छोड़ दे, हम जाब घरे, मोर भाई। नहीं आ रहा बियाह बिगड़ा। अरे नहीं भाई, छोड़ दे भाई, हमका छोड़ भैया, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे भैया। छोड़ नहीं आ दे, छोड़ मार भाई, मार। अरे मार रे, अरे राम, अरे राम रे। ए भाई, ये बस कर रहा दे। जे देख पियजिए में पानी खुला रहा, जे देख होई कि नहीं। जाते भैया। तब तक हम फोन लगावत है इनका। अरे मोर भैया, हमका छोड़ देता भाई, हाथ जोड़ता है। जब तक वो आ नहीं जाई, तब तक तुमका ना छोड़ब। क्या बात है सर। अरे माई रे, अरे माई रे, अरे राम हो। अरे माई हो। हेलो। हाँ चिंटू। पलाग भाई ये। भाई ये जय हो, बतावा। कहत रहे तोहरे खियाँ से एक जने आए हैं। हाँ। वो कहत हन लड़कवा जुआड़ी ब्या, शराबी ब्या, बहुत आए बतावत हन। के है, पूछा नाहीं? नमवा त नाहीं पूछे भैया, लेकिन ई ब्या कौन के मुड़वा में जौन बाटे, अगवा बारह नहीं आए बे। अच्छा, अच्छा, ठीक भैया, धरा कोनो हम आवत है, देखी के है। हाँ भैया, आवा। ठीक बा। हमें तो लागत सिया राम काका है, चली देखी। उन्हें एक मूड़े में आगे बार ना आनी। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, अरे मोर भैया जिन मार, अरे जिन मार रे भैया, जिन मार रे, तोहरे जिन मार, मारे जितना जिन मार। बिगाड़े वाले हैं ना सब। अरे हे भाई, अरे माई रे, अरे माई रे। रहा दे, हमार काका है नहीं। अरे बचवा भले चला आया, बचवा हमका ले चला छोड़ा के इसे। कहो राजू, तू यहूँ पहुँच गए? मतलब यही कुल गिनाते पूछे का नाव है, कौन गाँव है? अरे नाही तू राजू आदत से मजबूर है। बात तो सही है। अब बचवा ऐसन काम न करब, हमका ले चला भाई छोड़ा के इसे। इनका जानता है, हमार पुरान रिश्तेदार है, हम रिश्तेदारी में तय कह रहे, और यही के नाते तोहे कुल बताऊ दे, और तोहार आदत ये तो हम जानते ही रहे। अरे बचवा बहुत मार दे हन हमें। अरे तुम्हारे लिए काम ही कह रहा है, भले मार गया तू। मोर बचवा। इनका ना जानता भैया, नहीं के मारे ना, जितना जने ई काम करत होई, सब सुधर जाई। अरे, अरे भैया, अरे भैया, रहा जो हमार काका है। मोर बचवा। खाली आदत से मजबूर है ने बस। बतावा, किराया भाड़ा खर्च कर तू चला आया। क्या बात है सर। मोर बचवा हमका लिया चला इस भाई छोड़ाई के, लिया चला भैया। किथा से आया है? अरे भैया, सधने से आए हैं, करौदी में 1 घंटा इंतजार किए, तब बस मिली है, तब जौन बा, काव करी। मतलब तू बिया बिगड़ाओ, कितना अकाज कई चला आया, तोहार खेते में सरसों उरसों परी बे, अरे लेकिन तोहरे ओकर ध्यान ना आए नी। कैसे चलबा, चलबा हमरे साथे? हाँ भैया, लिया चला साथ मोर भैया। हाँ राम, बहुत मार दे हैं भैया, बहुत मार दे हैं। चला छोड़ा। हाँ। हमार काका हैं भैया। हाँ। ये ऐसे ही है, इनकर काम है, जेकर बियाह तय होए, पूछ ले हैं, जाए बिगड़ाए दे हैं। चला। आज तब एक बात नाव न लई हैं। ना ही आज के बाद ते नाव न लई हैं, ना भले की है इतना। इतना नहीं चाहत रहा, रुको घुमा ले। जा लिया के। अरे माई रे, अरे भाई। या राजू। बचवा भले चला ना, हमका जान से मार डरते। तोहार उहे सहुरुआ काका। अरे राम हो। बैठे। अरे माई रे। अरे भैया भले चला आया। बैठ गया? हाँ बचवा चला। चला। अरे माई हो। अब ये काम न करबे। अरे नहीं बचवा, कबो इस काम करब। चला पकड़ के बैठे रहा, चला। अरे बहुत तेज चिल्लात हो, पिटियो की है।